दादा, आपके रामदीन नाम है? रामदीन। आवा, अंगूठा लगावा पे। कब मिली रसनवा? रसनवा एक हफ्ता बाद मिली। एक हफ्ता बाद? हाँ। तो बड़ी लेट होई। लेट ना होई, एक हफ्ता बाद मिले, फिर राशन आया नहीं, अंगूठा लगवा ली था। अच्छा, ठीक है। लगाओ अंगूठा। चला, लग गया है दादा, आप जा सकत है, एक हफ्ता बाद आया। ठीक है। हाँ। ये ना आपका। हाँ। जाओ। हाँ। देखा, आज ब्लॉक लावा, सबका अंगूठा लगवा ली। आज लगवा लीजिए तो एक हफ्ता बाद राशन दीजिए। और राशन जेके 20 किलो आई, ओका 10 किलो तोल के दे, बता दे, राशन कोटा कम आती। हाँ, तो जब सरकार कम दे यार राशन। हाँ, जा, ब्लॉक लावा जल्दी। अच्छा हो जाए। चलो, फिंगर लागत है भैया, लागत है। फिंगर लागत है का भैया? हाँ। चला फिर आवत ही। चलो आवा। ठीक है। चला हो, राशन बंटत है यार। लाइन पे लगवाओ। लाइन में लग जा भैया, अरे लाइन में लगा। आज हम लगवाओ। आज हमका पहले हम लगवाओ। अरे यार, झगड़ा ना करा, लाइन में लाग जा, सब अंगूठा लागे। चला लगावा। समझे? हाँ, लगावा। आवा, अंगूठा लगावा, ये लड़ाई करे आवा। पहले हमार लगी यार, पहले आगे हम काहे लड़त है भैया? काहे लड़त है? काहे लड़त है? आगे हम लगाई ना। नहीं, हमार आगे काहे लगा? यार, अंगूठा। तू पहले मुँह, हाँ, अंगूठा हमार लगी कि। हाँ, खड़ा हो, मैं लागत है अंगूठा से। मोछा कोटेदार अंगूठा लगावा दे। लागत है पहले। चला। राम फकीर है तेरे पिताजी का नाम है? हाँ। अंगूठा लगाओ। हो गया, हटाओ। चला, साइन कराएंगे। सुना पहले। हाँ। राशन एक हफ्ता बाद मिली। कैसे एक हफ्ता बाद मिली? असल में अबे राशन आ नहीं पाया है। आई ये तो एक हफ्ता बाद मिले, 35 किलो तहाँ राशन मिलत रहन हूँ, अब 20 किलो मिली। ऐसे कैसे 20 किलो मिली? अब ऐसे मिली, अब कैसे बताई कैसे मिली? हम पूरा 35 किलो लेके जा। सरकार कहती इसका घट गया भैया। कैसे ना मिल पाई? कैसे घट गया है? अरे घट गवा तो घट गवा। ऐसे कैसे घट जाई? राशन हम पूरा लेके जा। रिसीविंग में नाम कट गया, तार देखा पहले। देखत आया, एक जने, दो जने नाम कट गया, 10 किलो राशन ही कट गया। के कटवाइस? अब के कटवाइस का हम नहीं, मगर दो जने नाम कटा है, की वजह से 20 किलो राशन मिले, एक हफ्ता बाद आया। चला, जा तू आगे आवे, जा तू चला। अरे पिताजी का नाम है? झगड़ू? हाँ। चला। अंगूठा लगाओ। हो गया, हटाओ अंगुली। ले, साइन करा। अब तू तहार राशन 15 किलो आवत रहन। 15 किलो कैसे? हमका पूरा चाहिए हमका राशन। अरे 15 किलो आवत रहन, ये में सारे घरे के दू जने के नाम फिर उड़ गया, 5 किलो राशन मिली, एक हफ्ता बाद आया। हम एक हफ्ता में हमका आज चाहिए। आज का यहाँ भाई मेरे खेते से पैदा बा, जौन तुका उखाड़ के बहिन के ले जा भाई। दे दे जा, संझवा की आई बोल के लेके। चला भाई, बाद में बात हुई। चल अब तू जा। नेक्स्ट। संतोष कुमार यादव। संतोष कुमार यादव, पिताजी का नाम है? लाल बहादुर। लाल बहादुर यादव। चला, अंगूठा लगाओ। चला, हटाओ भैया, ले साइन करा। साइन? कहाँ पे? या यहाँ करा, वो कहाँ करबा? बस एक हफ्ता, बस करा, बस, बस, बस। एक हफ्ता बाद आया। एक हफ्ता का, कल सोमवार, कल चले बैठे पर चोरी। चला, ठीक है। तेरे पिताजी का नाम है? श्यामू? चला, अंगूठा लगाओ। हो गया, ले साइन करो। ले, एक मार। राशन एक हफ्ता बाद मिल आया हम। चल, जा। तू के बेटवा है? जेका देखा सब केहू गदेले भेज देत हुइया राशन ले, अंगूठा लगावे खातिर। तुम्हारे पापा नहीं का हो? अरे अम्मा, घरे बाटे, पप्पू बेटवा है। चला अंगूठा लगाओ। ला, साइन करा। तो एक हफ्ता बाद आया, राशन ले आया। तो ठीक है बेटवा। तोरे घर में सगियान मनई नहीं, यहाँ काका तिलक भेज देते हैं अंगूठा लगावे खातिर। हाँ। हाँ? हाँ। चल, अच्छा लगा। ना लागे तो कहिए कि लगौबे नहीं भाई, हमारा उठवे। भेज दइहे गदेल। अरे यार, ये अंगूठा पोछा पहले यार, लागत वागत नहीं, यहाँ गदेला भेज देत ही, बड़ी समस्या हो। और सुन दे, ये सब गदेला ही, जब एक हफ्ता बाद राशन ले आवे तो 2 किलो कम तौल के दे। ठीक है। हाँ, हाँ। ये कहा को, चल लगाओ। ले, अंगूठा लग गया, साइन करे पे। तू के बेटवा, चैतू के? अंगूठा लगाओ। कायदे से रखा जात बेटवा, इस तरह नहीं, इस तरह रखा। आ गया, तो ले साइन करा। एक हफ्ता बाद आया राशन ले जाए। तू गिरधारी बेटवा है का? चला अंगूठा लगाओ। चला हटाओ, ला साइन करा। एक हफ्ता बाद तुहीं लगाया अंगूठा, तुहीं ना आया राशन ले जाई, नहीं तोरे मम्मी और पापा आवा यहाँ राशन ले जाए। ठीक है ना? ए गिरधरिया। हाँ। सुन। हाँ। सब गदेला आवा रहन लगावा हियाँ। हाँ। जब आवे, हाँ। कांटा में 2 किलो डाँड़ी में फिट कर दिया कि 2 किलो चावल गेहूँ कम तौल होए। ठीक है। ठीक है ना? ठीक है, अब की बेईमानी ढंग से करा जाए। ढंग से कर लीन जाए। हाँ। हाँ। नहीं पता लागत यह कोटवो छूट जाई। अरे ऐसे कैसे छूट जाई यार, तू कोटा वोटा ना छूटे पाए तू बस। चला ठीक है, कल बुला ले। हाँ। हाँ। तौलवावा राशन। ठीक है। चला। आवा चली। देख के गुलाम कहाँ राशन। का हो गिरधारी? हाँ भैया। आज रसनवा बटे का है ना? हाँ, हाँ। तो एक काम करा। हाँ। लावा कटौन सेटिंग बना दी। हाँ, हाँ। हमरा कम से कम 2 किलो राशन घटे के चाहिए। 2 किलो नहीं, 2.5 किलो। 2.5 किलो? हाँ। ज्यादा ना करा, जान ये सारे कहीं मरबो करी है। कहाँ जान पे ये गदेले तो आ रहे हैं, उठवा लगवा भाई। चल ठीक है, लावा सेट कर दी। अब तू एमा 2.5 किलो सेटिंग दे दे। हाँ। अब सुना, जो पहले गेहूं रखा, कुछ कुछ सर गा है। हाँ, हाँ, जो पिछुआ गांजा है। पहले वही मिलाए ला, मिलाए के बाद वही बांट्या। ठीक है। का भैया? हाँ। यार, कोटेदार 2-2 किलो काटा था। हाँ, थोड़ा लागत है काटा था। तो? और फिर क्या, चला देखा जाए भाई, इससे पहले क्या? वो पहले हम देख लेवा क्या? हाँ। अरे, कहाँ अंदर झाँका झूकी करता? हाँ, हाँ, हम पंडित है, घुमा, हियाँ चला तो। हियाँ आवा पहले, घुमा, कहाँ झाँके झूकी करे चला जाता अंदरवा गोदमिया में। का कोटेदार भैया? अंदरवा कहाँ झाँका झूकी करता? अरे, हम देखत रहे, राशन कहाँ तरह तनके आया, देखत रहे पूरा कमरा ही पूरा फुल्ला, फुल्ला। अरे, तो का तू ये जने यहाँ का गौना भरा कितना बाटब का? दुई पुरवा है। अरे भैया, नीचे से लेके ऊपर तक ना, वो स्टॉक में लगा है तो। चला, तू जो आपन राशन ले आवा है ना, स्टॉक में देखा, आपन राशन। ओका ज्यादा बात आवत है। क्या हो इनका राशन तोला? चला। 20 किलो देखा। 20 कहाँ से? 35 किलो लगी क्या भाई? चला, रखा कांटा पे। चला ठीक है, 20 किलो 700 है, 700 ग्राम ज्यादा नहीं जाता है। 35 किलो मार रहा, 20 किलो। बताए तो तीन जन नाम कट गया, के बार बताओ परी तू का सबका? समझे में नहीं आवत एक दाई का है। हाँ। यार, यही फायदा लिए थी। अरे, कोटेदरवा सार खब्बू है। खब्बू है, तो हम तीन सौ एक कोटा बंद करवावे के पड़ी। चला, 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 दूसरे का आवे दे। दूसरा नंबर ला, अभी तौला आवत है, माँ। हाँ। तौला। चला। चला, 5 किलो 700 है, चला। हटावा। और चनवा वनवा? चना वाला कुछ नहीं है। भाई नमक। दूसरा ही नंबर लागत है भाई, क्या? कहाँ है कोटेदार? कोटेदार कहाँ है? आवत है भाई। आवत बताइए भाई। हाँ। संझा कह रहे हैं हमका चुप्पे में दिए गए और 5 किलो। अरे तो भाई, जब यहाँ बात कही ले, अबे हटावा, दूसरे के नंबर आवे जा। चला, चला, आओ, दूसरा चले, अब आवा। चला, रखा कांटा पे। चला भैया, 10 किलो है तो है, चला। चला दूसरे का हो जा। बस बिटियन बुला ले आप। काटा बैठे वाला है। चला, धरा। रखा। 1 किलो कम तौल देगा। गदेला के तो पतो न चली। क्या भैया? 10 किलो है, 10 किलो है, जा। चिनिया कब दे देंगे? चिनिया मिले अगले महीना आई तो। ठीक है, जा। चला, बिहान आवत जाए, अब आज काटा वाटा बैठ गया। Hi guys. हाय दोस्तों। आप जहाँ कहीं भी हों, खुश रहें और हमारी तरफ से स्वस्थ रहें, मस्त रहें, अपने काम में व्यस्त रहें। हम ये कहना चाहते हैं, हमारे चैनल को देखिए, ब्रिजेंद्र उमेश कॉमेडी, आप लोग देखिए, अच्छा चैनल है, कॉमेडी से भरपूर है। हमारे शिवाजी पटेल, नानू पटेल, ये लोग हमारे टीम के कलाकार हैं। आज आप लोगों के बीच में एक नया कॉमेडी शो गया हुआ है और हमारे चैनल को आप लोग देखिए, लाइक और सब्सक्राइब, बेल आइकन पे जाइए, उसके बाद आप शेयर करिए, कमेंट करिए और सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है ब्रिजेंद्र उमेश कॉमेडी। धन्यवाद आप लोगों को, अगले वीडियो में फिर मिलेंगे।